आवा जल्दी, आवा। कहाँ बा, कहाँ बा? आवा, देखाई। देखा, देखा, देखा बाबा, देखा। अरे बच्ची। अरे संभाल के, अब ये लग जाई बस बाबू। बतावा, मर मर के बोवत है हम। या, या। आय, तू त काले बनसुअरा हौ। हाँ, हाँ। आय, ई त बनसुअरी बाटे। अरे मोरी माई, ए बाऊ, हे देखा, हेतना खन ले ली, हे देखा। अरे बड़का बड़का छाट के। का हो? हैं? कैसे पूछू? ई का हो? कैसन का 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 कैले हुआ? हैं? ई का हो? ई आलू हो। आलू हो? हाँ। आलू हो? बहुत नीक लगत है खाए में ना? हाँ, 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 हाँ। अब एक चटनी बनाई के बोर बोर खाए में नीक लगत होई ना? हाँ, काका, हाँ, एक बारी पहले बोए दे रहे ना। हाँ, पहले हमार आलू पहले हो ना, अगली। अगली है? हाँ। ई केकरा के खड़ी हऊ? ई कक्का के तोहरे है ना? तो कैसे कह दू आगे? बोब दे आई। अरे, हरामखोर, अलुआ ई हमार ह, तोर नाई हो। तोहार हवा दे ह, सुटकहवा, जौन ऐसे ऐसे हिल्लत ह। ई तोहार कक्का? नहीं, तोहार ह। अच्छा, पर साल ऐसे खोद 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 खाई गया, त हम सोचत है कि ई जानवरवा कुल खान ले आत हन। अलुआ देखी, अलुआ, हाँ, हाँ। देखत है बाबू? अलुआ। इतने गबड्डी अरे, देख ए, काय खने आलू? हैं? आलू काय खने? बोल। ओ कक्का, हम ना अपने में से खन के लेके आए हैं ना। हाँ। अब तोहरा देखत रहे, हम के देखी तोहार परी हो कि ना परी हो। अच्छा, दुई मेड़ी उजार ना हुआ, वहीं कहा तो परी हो। हाँ, खाली ऐसे खोदिया आए, हम देखत रहे तोहार, तोहार देखा ये एक है। काहे खोदियाऊ, काहे खोदियाऊ? अरे, हमरे में कालू बाबू। तू हमार काहे देखबू? हम के देखी परी हो कि ना परी हो। तू हमार काहे देखबू? हाँ, तू देखे वालू के होलू हमार आलू? मतलब हम कहे हमार ना, परी हो। कैसन मतलब? कैसे मतलब? हमके देखी तो कक्का परी हो कि ना? ना, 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 ना। कैसे पूछ के देखा आई ललू? कैसे पूछ के? क्यों ना, हम अपने देखत रहे। अपने देख तो अपने में देख सकलू, हमरे में ना देख सकलू। हाँ? हमरे में ना देख सकलू, अपने में देख लू। इतना देखते देखते खोदिया लेलू, हमरे में का आलू, हमार ललका आलू है। चिन्ह आया का? ई देखा, लंबा लंबा जौन आलू है नहीं, कानपुरिया बिया हम लिया ली, हम अपने हाथे से खरीद के। नहीं कक्का, हम अपने में से लिया। तोहार हुआ छर्रा बटरेरी आलू। क्या कहा तोसे? हाँ? क्या कहा से? ए, जबान नीचे की बोल। ए, के कहा तोसे हो? तोरे मालूम नीचे की बोल। बाबू, हमके बोलौले ना, हम घरे में रहली। ओ। के देखे से मैं बताइबा? के देखे से? देखे से? हाँ, के देखे से? अरे, चोरो घगोटो। हाँ, चोरो। हाँ। हमरे आलू ना है का? नहीं। हाँ, ये बतिया। दे आलू, आलू, आलू ले। ए, आलू, आलू ले पतो। आलू मारा, आलू मारा। आलू छोड़। आलू पतो ले ले। ए। खनबे फिर, फिर खनबे। हाँ? आलू खनबे? हम पूछते तो के देखे रहा, हमें पकड़ा है? हैं? हाँ, हाँ। अरे हम तो सीधे देखत ही। हाँ, अबे देखा हुआ है। ए, के कहे, ई कहे इसका? हाँ, इन्हें हाँ, तब का, देख के गल लड़किया बताए। सही बोले, सही बोले। हाँ। देख रहा मैं? और का? मारब ना, आँखिए फूट जाए, देखत हन। अरे, हे देख, आँखिए फूटिए। खनबे आलू, खनबे? हाँ? हाँ, खनबे आलू? तोहरे में से ना खने है ना, हाँ। कहत हई? अरे, हम आँखी, ई मेड़िया दूट के बिगाड़े से। हाँ, हाँ, आलू दा, आलू दा। आलू जिंदा पतौ, आलू पतौ ले ले। ए, ए, आलू दा। आलू, ए, अच्छा है काका। हाँ। आलू, आलू अगर चाहे तोहरे में खोए, चाहे हमरे में खोए, आज के बाद अब केहू में ना खनम, ना अपने में खनम, ना तोहरे में। नहीं, नहीं। आलू। हमरे एको अब भाई, हम पतोह कहत है कि छोटवा रह भाई, देख ले। ए, छोड़, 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 आलू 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 छोड़। कहा था हमें लेके जाए दे, ना खाने है। ना ले जाए दे। हाँ? ले जो चोरी करबे ऊपर से, अथुआ करबे, हाँ? मारा, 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 मारा। सोचा था कि मारेंगे ना हो। मारा। हाँ? ए, कर। का? अब मार तो हम लाते लाते। काहे मारबू लाते लाते? हाँ। हम ना खपस देब तो, हाँ? चुट्टी नहीं खनबे रे, खनबे। ए, चुट्टी जिन का हो? काहे रे चुटनिया? हाँ? चोरी भी सीना जोरी भी? का चोरी करे है तो? सोने चांदी चोराई का? आलू। आलूआ खाली खाने है ने, खाली आलू खाने है ने। अरे पतोहू ले ले आलूआ। खाली आलू खाने है ने रे। छोड़ा। सोना चांदी चोराई है। आलू छोड़, हाँ, हम ना दे। सोना चांदी हम खाने ना दे। हम खाने ना दे। सोना चांदी। आयु बहुत माई बने। ले रहा रे आलू, आलू ले रहा, आलू ले रहा। मार पतोहिया मार। मार के, मार के, मार। बाबू गोजी दे, बाबू गोजी दे। गोजी जिन मार, गोजी जिन मार, कपार फूटी। ओइसे मार, ओइसे मार। अब कुल खाना, मारा, मारा, मारा। अब कुल खाना, मारा, मारा। अब कुल खाना, कुल खाना, अब तो कुल तोर आलू खान ले जा। कुल, कुल, कुल खाना। मारा, मारा भौजी। मारी रे। मारा, मारा। ई साइड पटक दे, में पटक, पटक के मार। हाँ। अरे बाबू, बाबू बचावा। बाबू बचावा। हट, हट, हट। बाबू बचावा। अरे, हट, हट। बाबू बचावा। हट, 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 हट। मारा, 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 मारा। छोड़, बुढ़वा, छोड़। बुढ़वा, छोड़, बुढ़वा, छोड़, बुढ़वा, छोड़, बुढ़वा, छोड़। हमरे पतोह के मरबू तू, मरबू हमरे पतोह के? ए, बुढ़वा, ते छोड़, ते छोड़, तो हाथ जी लगा, हाथ जी लगा। हाँ। हाथ जी लगा। मरबू हम पतोह के। गोजी जी मार, गोजी जी मार, गोजी। गोजी मार, मगर कपार फट जाई। एक मारब नगिनिया के। मारबे? हाँ, मार चुटनी। मारबे? हाँ, चुटनी। चोट्टिनिया। का चोराई तोरे ता आलू, चोट्टिन। आलू। तोर खानदान चोट्टिन। तोर खानदान चोट्टिन। तोर माई चोट्टिन, तोर बहिन चोट्टिन। तोर माई बहिन, हाँ? सब चोट्टिन, सब ए, चोट्टिन। हमरे माई बहिन के लगे जाबे? हाँ? तू जेबी रे? हाँ, जा। तू जेबी रे? हाँ, जा। हमहू जा। हाँ। हमहू जा। का करबी? का करबी चोराई? का करबी? हाँ? हाँ, का करबी? हाँ? बाऊ, ई कैसे सुधरी? बोल, चोरावे से बढ़िया। जांगर ए, मुँहा कुचाई तबे सुधरी। जब क्या तक कुचो, कुचो बताई था? हाँ? कुचो, कुचो बताई। ए, देखा पतोहू, हमार हाथ जिन उठाओ, नहीं तो हुमुस देबा बहन, जौन गोजी ना। सरक जाई। सही। अपने पतोह के मारा खियाए है का मरबा? काहे मारिया अपने पतोह? तोर चोरी करे जाता का? तोर मतलब तोर ए, पतोहू। चोरी, चोरी मत करे, चोट्टी मत बना। ता चोट्टी, ता चोट्टी। ता चोट्टी। तोर खानदान चोट्टी, तोर माई, तोर पूरा खानदान चोट्टी। इतना तक कि तू सास खुद चोट्टी रहल, वैसे पतोह के सिखा देले। ए, हमरे सास मारा भौजी, मारा, मारा। अरे, ये हमसे ढेर जब्बर बना था। बाऊ के बस मदद करत है खाली। तू का हमसे जब्बर है क्या मेरी? भैया है रे। अरे बाप रे। पतोहू देखू, देखू। ले, ले। हाँ पतोहू, चढ़ गया, चढ़ गया। ऊपरा चढ़ गया, ऊपरा चढ़ गया, ऊपरा चढ़ गया, ऊपरा चढ़ गया, पतोहू, ऊपरा, ऊपरा चढ़ गया। आई भी, आई भी, आलू खनबे, आलू खनबे। हाँ, खनब। खनबे? हाँ, खनब, खनब। बाबू बचाओ, बाबू बचाओ, बाबू बचाओ। अरे, अरे, चुप, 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 चुप। अरे पतोहू, निकला तू, निकला, निकला, निकला। ए, बुलाई, बुलाई तोरे बाऊ के? के बुलाइबा? बाऊ बुलाई तोरे? हाँ। हाँ? बुलाई तोरे बाऊ के? तोरे बाऊ बुलाई? हाँ? मानबे ना? ना, हमरे बाऊ जिन बुला। अरे, ओ देखा, उ तो भाग गइल। अरे, पतोहू, तू छोड़ देलू के मारे के चाहता, बल ही के चढ़ के हुमुच के। अरे बाबू, बहुत जबर रहल। हे, हाँ। खरबोट न उलिस, बहुत मारत रहल। हाँ, तो आज के, चला, चला, आज के बाद मिल गल छोटका। आज के खेते में आए न हो, चला। देखा, आलू ये एकदम तहस नहस कर देले। चला, आवा, आवा पतोहू, तोहे आलू खेत नाहीं पता बा भाई, कहाँ बा? नाहीं बाबू, हम कैसे जानब? देखइबा तब न जानब। देखा, देखा, ये आलू बा। अच्छा, ये अपन आलू है? जब घरे में आलू न रहे, हाँ। त आवल करा, खोद लेल करा मस्त। ठीक बा। खोद के ले जाए के आलू दम बनावा करा, आलू के सब्जी बनावा करा, या बैठा के चटनी बोर खावा करा। बस, एकदम देख ले, ये बा। आलू तो बा बढ़िया पड़लो होई, एकदम बड़ा बड़ा। हाँ, आलू तो एक नंबर कानपुरिया बिया होई। अच्छा, कानपुरिया? हाँ, एकदम। कौनो पतिया चौड़ा चौड़ा है। देख ले, यहाँ देखा का बाऊ है? ई? हाँ। ओरिजिन तका, ओरिजिन तका। अच्छा। उ दूसरे को। अच्छा, उ दूसरे का। हाँ, ओरिजिन। हाँ, अपन यार हो। हाँ। यार वाले मावल करा। देखत हो, गवा? हाँ। एकदम लहरियात आलू। हाँ। एक एक मीटर के गवा बाटे एकर। त आलू ये खूब बड़ा बड़ा परल होई रे बाऊ। हाँ, आलू त एक एक के परल होई 1.5-1.5 किलो के। दूसर बिया होई ना। हाँ, एम आवल करा, खन लेल करा। ठीक बा। और देखल करा खेते में केहू हले ना पावे। अच्छा। अब इहर दिखा दी लहसुन। देखी हमार आलू परी कि नाय परी। गउआ त का जानी कैसन भजात बा। एक मारे कही था पगलू के, बउचटऊ के, आलू पहिले बोआ करा, पहिले बोआ करा। देखा आलू पिछड़ गए, गवा का जानी कैसन सुखा सुखा होइ गया। अब बतावा सब्जी ना हो गए। और कहे आलू चली खन लियाई, देखी पहिले परत बा कि ना परत बाटे। देखा, आलू इहे बोए हन, इहे आलू बोए हन, इतना दिन बोए होइ गया, अबहीं आलू परबे किही। ई एत्ती एत्ती आलू में का होए? अबहीं त इतना बच्चा बाटे। यही के मारी हरदम कही था, हरदम कही था कि पहिला काम करा करा, पहिली खेती करा करा, पहिली खेती यस खेती होबे ना करत, अगर पिछड़ जात तो कौनो काम का नाहीं होते। और ई कक्का के अलुइया तो बहुतै बढ़िया लागत बा, और उनकर हमरे से कम से कम बीसन दिन पहिले के बोआन रही। अगर हमार एत्तत कहो त कक्का के एत्तत एत्तत जरूर परी होए। चली ट्राई मारी का, अगर उनकर बड़वार होए त धीरे धीरे ओनही में से काम कई जाबे। का पता पइहैं, ये कहीं एक बंसुअरा खाए के होए, बंसुअरा के चक्कर में हमार काम होइ जावा करे। चारे आलू का काम बाटे, चार ठे निकाल लेवा करब धीरे से, हमार काम होइ जावा करे, पता न पइहैं। चली देख लेई त। कौनो देखात नाहीं हन। चलत है अब कक्का वाले में देखब। अरे बाप रे बाप, कक्का के गउआ से लागत बा कि इनकर आलू खूब बड़की बड़की परी होई। एहर से न खनब, बीचे में से खनब, जइगे पता न लागे। हाँ, हाँ, एहरे से खनबे करब। एहर से खनब ना, त सोचिहैं ना बंसुअरा आए हउए, और दूसरे ठाड़ से खनब तब ना समझ पइहैं। केहू तो ना देखात बा कत्तौ। केहू ना देखाता। अरे मोरी माई, हम कहत ही रहे, कक्का वाले में बड़ी बड़ी, अरे बप्पा हो बप्पा, देखा, एन आगे बोए रहन, इनकर आलू एत्ता तेत्ता होई गए। हमार आलू देखा, बच्चा बाटे, अउ ई बाप बाटे। देखा, कक्का वाली आलू बाप बनी हमार, हमार त आदमिये महा बहुचट बा। जा मुँह फुकौनू, अगर अगली आलू बोए हो, तब का करे हम चोरी करी। अब कक्का में से रोज चार चार छह छह आलू निकाल लेवा करब धीरे से, हमार काम होइ जावा करे। केहू ना देखाता, खन ले धीरे से। अरे राजा, कमाल के आलू बाटे, गजब का। और 3 कट्ठा अलुआ या 1.5 कट्ठा भंटा, तू 1 कट्ठा बो दीहा धनिया ए जान, हम कुच कुच खाइब चटनिया ए जान। कौनो ना दिखात हन, दूनो बेला भरे के निकाल ले, तनी टाइम के सबेरे के निकाल ले, काम होइ जाए हमार। का पता पइहैं, पता थोरो पइहैं, जहाँ 1 बीघा बाटे, उहाँ 10-20 ठे अलुआ अगर निकल जाए, का पता पइहैं। इतना आलू में त हम इतना टाइम बनाई, इतने टाइम आलू दम बनाई लेब, सबेरे टाइम पूड़ी बनाई लेब, काम होइ जाए। फिर परसों संझा के आइब, रोज रोज थोड़ी आइब, एक दिन नागा कइ के आइब, नहीं त पता पाए जइहैं त बड़ी बवाल होइ जाए। चट्ठे और निकाल ले, लेकिन इतना त कमै लागत है, केतना क पूड़ी बनाइब, केतना क आलू दम बनाइब, और निकाल ले। इतना आलू बा का पता लागे, एक ठे निकला तक, दू ठे निकला तक, चार ठे निकला। एक्शन। छोटकी, ए छोटकी, छोटकी, कहाँ चली गई? कतौ ना देखाता। कहे चाउर फाउर बीन आवा, आ इतनी टाइम कहे खीर डाल दा। पता ना, ओ देखा, ई त सुतत हौ दिनौ के। ए छोटका, छोटका, अरे ए महारानी। का भा? कैसन तू दिनौ के सुतत हौ हो? वैसे ही नींद लगत है, बोला। नींद लगत है? हाँ। देखत है तोहरे बहुत आजकल नींद लागत हला। ये चावल बीन नाऊ खूब बढ़िया का, और काम धंधा कइ नाऊ, हम जाते गोरू गारे कोयर पानी करे, ठीक है? चला ठीक। अबे देखत है चूल्ही हांड़ी कुल गन्हात, बर्तन वह परा बाटे, आ जल्दी से कुल कइ नाऊ जानू। ठीक है, जा। हाँ, वह बर्तन परा बाटे, घर दुआर कुल है गंदा है, फट से चावल बीन के झाड़ू मार के कुल कइ दू, रेडी कइ दू, सांझ ना होइ पावे। जा, ठीक। जब देखा तब इनके नींदे चापे रहत है। आवा, चाउर नहीं, मजे का कर देबे। हमार डॉक्टर मना कइले हन कि काम धंधा मत करा। इतना दिन पर भगवान हमार लड़को देत बा, तो इनके ज्यादा थुआ हुआ। बताइब नहीं, चली सुतब चुप मार के, अपन आके करन धरन, चाहे मत करन, हमसे न करवाई। हमार डॉक्टर मना कइले, मैं कुछ हो जाई, तेन हमार काम देइहैं का? ये तो बहत्तर पैदा कइले ले हैं। कुल काम धंधा होए, भैंस गोरू खात हन, आधा खाऊ भा हन, छोटकी के चावल दे के आहे, बीन दे, खीर बने और आलू पूड़ी बनवाई खूब बढ़िया से। ले चली, लहसुन के पाती दे दे, कह दी बनाए ना आओ। ये देखा, ये तो भाई सुता ही बा भैया, ये चावल धरा बा। छोटका, ए छोटकी। का भयल, का चिल्ला तू बतावा? अरे, चौलो बिनान? नाहीं, चौलो ना बिनली, हमार कपार पिरात, हम सुतल है। हाँ? नहीं ना, चौलो बिनले। एक पाव चावल बिने में तोहार कपार पिरात है? हाँ? हाँ, हमार कपार पिरात है। हम ना बिनब। अबहीं न झाड़ू लगाऊ, न बर्तन माजू, कवन कपार है तोहार काम एक बेला पिरात है? हाँ? देखा, तू करा काम। हाँ। हमार डॉक्टर मना कइले हन, हम काम धंधा न करब। अरे डॉक्टर तनी से तबीयत खराब हो जात है, मने कही देते हैं, सुना, हम चावल बीन देत हई, हला लहसुन के पाती, धनिया के पाती घरे में बाटे, आलू उबाल ना फट से और चावल बीन के देत हई, खीर डाल दे, ठीक है? और आलू के पूड़ी बढ़िया खूब एकदम मस्त तड़का मार के पचफोरने का, और जवन है लहसुन, अदरक, मिर्चा कुल कूट के डाल दू, ठीक? अच्छा। हाँ, और लहसुन धनिया के पाती काट के डाल दू, खूब बढ़िया एकदम लहरेदार पूड़ी बनावत है आलू के। सुना, तोहके खाए को चाहे लहरेदार बनावा, चाहे जैसन मर्जी वैसन बनावा, ऐसे हमसे ना मतलब, जाके बना ला। हमार डॉक्टर मना कइले हन कि आटा मत साना, बाल्टी मत उठाए, निहुर के झाड़ू मत मारा, कुल डॉक्टर मना कइले हन, हम ई कुल ना करब। हाँ? हाँ, हम ना करब। अरे मोरी माई, इनकर मूड़ पिराए लाग, तेने डॉक्टर मना कइ दे, झाड़ू जिन मारा, कुछ काम जिन करा। कहो, कवन डॉक्टर कहे से? आ? कवन डॉक्टर कहे से? लेडीज डॉक्टर कहले से। Ladies doctor? हाँ, लेडीज डॉक्टर। का करे लेडीज डॉक्टर किहाँ गई रहू? काहे न जाई? हाँ? काहे न जाई? Ladies doctor. जीवा कर, तोसे कुल बताई के जाब का? होइए, होइए इतना। का रे, होइए, होइए इतना, हाँ? हाँ? काहे? तो बता दे, तोरे जलन हो जा, विश्वास पड़ जा का? काहे बताइब ना? अच्छा, मतलब तोरे लड़िका होए के है? हाँ, होए के हमरे लड़का। होए के है ना? हाँ, होए के है। ठीक है, भगवान करा एक ठे ना तोरे 10 ठे हो जाए, वैसे हमें ना दिक्कत बा, लेकिन काम करे के पड़े। उठा बहुत जल्दी। हम ना करब। हाँ? हम ना करब, काहे करी? काम ना करबू तू? नहीं, हम ना काम करब। हमार डॉक्टर अच्छा, ई बतावा। कुछ हो जाए तो हाँ, हाँ, सही। हाँ, सही कहू। डॉक्टर तोहे करे बदे मना करे हैं ना? हाँ। खाए बदे का कहेन, कई दइया खाऊ? कई दइया खाए कहेन? कहले ता, तीन चार टाइम खाना खाए। हाँ, अच्छा। ताकत का सामान, फल फूल खाए, जूस मंगा के पिए, दूध पिए। जब तोसे बची तब ना हम दूध पियब। यह देखा, लगा लेते। डॉक्टर आजकल कमाले खाएन, काम कुल मना और राशन खोराकी जो है ना बढ़ी जाए। ई बतावा भला, जब तू करबू ना त खाबू का चीज के? करब। अच्छा, ई बतावा, जब तोरे पेटे में लड़का रहल, हाँ। त बूढ़ा से काहे करवावत हो? तब तो हम ना रहली, नहीं त हम देखले होइत। बूढ़ा बतावत रहनी न, खटिया पर 9 महीना पूरा सुतत रहनी। अच्छा, और का? बूढ़ा तोहसे बताई दिहेन? काहे ना बताई? हाँ? तू दुश्मन है, उ बूढ़ा थोड़ी दुश्मन है। देखा, ज्यादा जिन चपर चपर करा, बूढ़ा कुछ ना करत रहेन। सारा काम हम करी, जानू, झाड़ू, बहाड़ू, गोबर, पानी, कुल खाना, दाना, कुल करत रहे हम। अब तोहरी के ना सुत के लड़के ना होवाए है ई, जानू? तोहार देखा दूसर बात रहल, हमार दूसर बात है। तो हम बहुत दिन पर भगवान देते हैं। हाँ। तो ओके तो सुन के खुशी होए के चाहिए कि चला छोटका तू सुत्ता, हम कुल करत है ला। बड़की ना, ना, हमें केहू सुताए ना हव, हमें केहू सुताए थोड़ी हव कि तू सुत के लड़के होवावा। ई तो बतिया सही कहलू। हाँ, तो करे के परे, जानू? हम ना करब। तू अपन जा खा ला, बना ला, हम ना करब। खाबू ना तू? काहे ना खाब? हैं? काहे तू के बनाई दे? तू मत बनावा, हम होटल से मंगा खा लेब, जा। हो, और कुल बदे पैसा ही ना हो, खाए बदे होटल से आई जाए। माने यान जवन अब तरियाए के गांड काटत हईन। जैसे तू बूढ़ा के कटले रहलू। ये देखा, बूढ़ा बूढ़ा जिन करा। काहे ना, सब पास पड़ोस सब हम बतौले। हाँ। कि तोहरे बूढ़ा के साथे ऐसे ऐसे कैले रहनी। तू 9 महीना सूत के खैलू त नाही केहू जान ले। आ हम के अगर देवक बल त दुनिया जान जात है अब। दुनिया जान जात, तू नोखे के लड़के होवात हऊ तो है। नहीं तो का बताई, तोरे मुँह तो लगे ना चाहिए, नहीं तो चिट्ठवा पूरा खोल देता है। अरे तोहरी एहसास, जहर माई नानी ना आई, हला लहसुन पाती ले आइला, चावल भी ना, बहुत जल्दी जात है, हम बर्तन माजब। तोहर माई नानी आके कैले रहनी का? ऐसे करत हऊ। ज्यादा जिन बोला, चुप मार के काम करा, बताई देत हई हम। जा, अब इतना बढ़िया से कर दे, घाव जो आवा, कर दे, चला आवा। जलन हो गल, चले डिसमास पे। कायदे से काम कइना नहीं आवत है, अब तोहे हम बताई थे कायदे से। बारे कलयुगी देवरान, बारे कलयुगी मेहरारू। तनी से पेटे में लड़किया का आइ जइहें कि कुल काम धंधा बंद, काम धंधा बंद, राशन खोराकी कुल बढ़ि जाए। 75 जवन दुइ दइया खाए, दुइ टाइम, तवन चार टाइम खाए के बताइ देइहें। अउर काम बताइ देइहें कि एक्कौ जिन करा। बारे डॉक्टर, डॉक्टर अब का कही, बताइ देइहें जा काम जिन करू, खाना प्लस होइ जाए, काम माइनस होइ जाए, काम कुछ न होए के चाहे। चलत है अब्बे नहीं बताइत है, ना हम सूत के थोड़ी खियाइब, सुताए के न जवन खियाइब हम, तेन लड़का होइहें, बड़ा उपकार करिहें। हमरे ना लड़का भर हन, हमें सुताए खियाए रहिन है। का जानी कहाँ गन बुढ़ऊ अउतन तब इन्हें बताइत हम। आइ जातन जवन सूती हैं ना, इनकर कुल सुतब निकार लेइत। हम ठोई के इतना पुजावत हैं, बड़ा होए के हम कुल माजी धोई, कुल काम करी, एनाई हैं पुजावे, लड़के हो आवत हैं नोखे के। अबर केहू के लड़के ही नाई भर हन, एनाई नोखे के लड़के होत हव, और केहू के लड़के हो आए बा? अरे का पतोह, का बरबरात हव? का बरबराई ने? हाँ। एक जनी इतना अत करे हैं, कुछ देखा था घरे में? का देखी घरे में? हाँ? का देखी घरे में? अच्छा, ई बतावा, चला आवा देखाई तोहे, आवा देखाई। का हव? आवा पहिले देखाई, आवा। देखाई तोहे तमाशा, आवा। का हव? देख ला, सबकर माई होई गइन, का भा का? हाँ? हाँ, देखा। के बा? अरे, के बा ना चिन्हत हा? पतोहिया बा? हाँ, पतोहिया बा। का तबीयत खराब बा का? अरे देखा हमरे ऊपर आँख कूदी। चक्कर आवत है दीदी। हैं? चक्कर आवत है। ज्यादा नाटक जिन करा। अच्छा बाबू, ई बतावा, तू बियाह गौन कइके लियाए रहा कि नाहीं? हम आपन? हमार। आपन नाहीं, हमार। तोहार बियाह? हाँ। तोहार बियाह लड़किया करे रहा, हम करे रहे? अरे हाँ, लड़के करे रहा। तो ई बतावा, लड़किया बियाह कइके लियाए, गवन कइके लियाए, काम करे, हमरे लड़का भयन, कई लड़का भयन, हम सूत के खाए रहे का? हाँ? तोरे लड़किया? हाँ। हम कैसे जानी तोरे लड़किया भयन? अरे, तू तो एकदम पगला ही है। जैसे कहत है कि हमरे पेटवा में जब लड़कवा रहे। तो ना पता हो लड़किया तोरे भला है? अरे बुढ़ऊ, मार देबे ये भाई का गोजी खींच के कपड़ा फाट जाए, जौन मनमानी बतियात है। तू आपन लड़किया ना जानतू? हैं? जानी था, ई बतावा, तोहे खाना बनाई देत रहे कि ना देत रहे? हाँ, देत रहू। हाँ, तब उहे इनसे पूछा, खाना बनाई देही कि ना देही है? को बाऊ? हाँ। जब हमार डॉक्टर मना कइले ह, सबका शरीर एक चाले रहला। हमार 10 साल बाद भगवान जब सुनइबो कइलन ह, जब हमार दिक्कत ह, परेशानी त एक काम धंधा नाहीं करत है। नहीं। तो डॉक्टर मना कइले? हाँ। अरे, उ का घोड़ा के सार मना करी? हाँ, इन्हें डॉक्टर मना कर। पहिले के जमाने में रहा, अगर लड़किया बच्चा पेटे में होइ जाए, तो काम डबल, राशन माइनस। हाँ, तो अब के जमाने में होइ गया कि राशन जवन हो डबल और काम जवन हो माइनस, खत्म। ना, ना, पता काम जिन करा। काम धंधा तू खींच हम के कर ना करब बाऊ काम। अगर इन्हें ज्यादा दिक्कत हो तो नैहरे चल जा। देखा, लड़किया अगर चाहे कि स्वस्थ रहे, तो काम डबल करबू, जितना खींच के काम करबू, उतना लड़किया बच्चा तोहार विकास करी। ऐसा ना, ना, हम जैसे डॉक्टर पहले के जमाने में का रहा सुना, पहले के जमाने में मेहरारू डबलिया देखा, हमरे सबके जमाने में चक्की चलावे और कोअर बाले, मतलब काम बढ़ाए दे, लड़किया होइ जाए, पता नहीं चले मेहरारू लड़किया कब होइ जाए। सुना, मेहरारू पहले का मोट मोट रहनी, इतना मोट मोट लिट्टी खात रहनी, अब का हमार शरीर रोगही हुआ, हमसे काम धंधा ना हो। खाए के चाही ना। ना करबू तू काम? नहीं, हम ना करब। हाँ? ना करब। ना करबू ना? नहीं। ना करबू? नहीं। पक्का ना करबू? पक्का ना करब। हे बाबू, हाँ। तोहू कान खोल के सुनी ले। अब हमहू जात हई नैहरे। जा। हाँ? नहीं पतोहू, नैहरे जिन जा। अरे हम जाब, आज के आज जाब। बनाई खियाई के हमें? अरे बनवे खियावे दे, ये है, बनवे खियावे। हम ना बनाई, बुढ़ऊ के एक रोटी खइहैं तब बनइहैं, चार रोटी खइहैं तब बनइहैं, चार दाएं खइहैं तब बनइहैं। अगिया बरिहैं, बनइहैं, खइहैं, तब इनके समझ में आए डॉक्टर कितना मने करे हैं। हम चले बाबू, जय राम। ए पतोहू, सुना, सुना, लड़कवा तोहार का खइहैं? हाँ, लड़कवा हम अपन लिया के जाब नैहरे। अरे, जिन जा पतोहू, हम ना, ना, अब हम रुकब ना। एने हम दिखाई कैसे कही जाता, हम जाते हैं। हम अपना बना खा ले, हाँ, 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 जा, जा, जा। खाना पीना ना बनाई। हाँ। इनका बनाई खियाई ना, हम जाते चुमार के सुत्ता, तोके जाए को जा, पतोहू के साथे जा, चाहे जेकरे साथे जा, हम जाते सुत्ता। हाँ, तो बिचवा में दुर्गत बुढ़वा के लिखल लाल है, हम कहाँ जाई? चलत है बिटिया के फोन करब।